इनका ऐसे हमें चेंज हो जाए, करा। करा जल्दी से इनका, देखो। हाँ, यहाँ आओ, खड़ा हो, खड़ा हो। झूठे झूठ। अरे बाबू, कुछ ना करी, हम जात ही। कहाँ जाबे? कहाँ जाबे? हाँ, जाबे। अरे बाबू, का करबे तू? राज अम्मा। विकसवा बा बात ना मान ना। ले ले ले, अब मानी। अरे अम्मा, छोड़ दे बाबू। अबे विकास बेटवा नहीं आन। सोचत है उनहू से राय सलाह ले ली कि हमका गाँव वाले जौन लहाए हैं मेहरारू। Oh no! उनहू से पूछ ली तोहार इरादा का है। आज जौन विकास बेटवा से उनसे पूछ ली फिर कदम उठाई। एक रोटी बनवत खियावत हमहू का, उनहू कहाँ पूरो खात है। अरे विकास बेटवा आ गया। बाबू, का हुआ? काहे बिना परेशान लागत है बहुत? भैया, हम यह पूछे चाहत ही तोसे। हाँ। कि एक जने हैं गाँव के कहन, केस कस दिन बीते तो है। एक मेहरारू रहा यही। बाबू, अबे हम बियाह ना करब, जानता है कि नहीं हम? तोहरे बारे नहीं कहत है। तब केकरे में कहा? अपने बारे कहत है हम। अपने बिना? और का कहा सौतेली ना। हाँ। आ जाए, एक रोटी बनाए, खिलाए, खाए रहे। कमी का है? बाबू, कमी तो कौनो ना है, लेकिन बस ये खाना बनावे वाले की कमी है। बस यही मारा हमहू विचार बनावे कि आवे गया। अब फिर ओकरे बाद देखा चाहे तो हाँ, शादी ठीक करा बाद में, हाँ। चला ठीक है बाबू। तो जाई ओकर लिए आई, आई। जा देख ले फिर, जैसे अपने हिसाब से करा, जैसे मन कहा है। चला देखा का कहा माने। अरे बाबू, मानब तो हाँ, नहीं, सौतेली ना है, जौन अढ़वे, ओकर अढ़वा करे जरूर। ठीक है बाबू। हाँ, ताकि ओका मया जरूर। सगी माई से ओकर ज्यादा ना आया। अरे ठीक है बाबू, मानब। हाँ, ठीक है, हम जा पे लिया चलाओ। ठीक है बाबू, जा। हाँ, लिया चलाओ, जा फिर बतलाए हुए। ठीक है बाबू। अब जाओ जो ना है, कहे टाइम बर्बाद नहीं करो, कहे बड़े मौका से लहिया है। ए विकास बेटवा, उठा। विकास, अरे उठबा, अरे उठ, सुनते रहबा। हाँ बाबू। कहलिया कि आइए, ओ अम्मी का। बैठा। बैठा अम्मी, बैठा। अभी घर दुआर तोहरे यहाँ संभाला। यही लड़का हमार विकास है, बीही औरत का। अच्छा। हाँ, एक रोटी बनवा, खा, खियावा, रहा, घर दुआर संभाला। तभी हम जाते ही लगिए में ही आवत ही, हाँ? ठीक है। मैं अपना अम्मी कहा करा करा जो हम कहा। ठीक है बाबू, जा। हाँ। इधर रखिया होते हैं ना? हाँ, इधर रखिया बा। अरे, ई तो हमरे सौतनवा बेटौना बहुत मस्त है। का निकाह बुढ़वा से हमरे बियाह होई गे। चल के यहीं के ऊपर हम लाइन मारब। पानी पिया ठीक है यार। जाते अब देखे। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। वाह, एक ही घर देखात है। चली वहीं तनी कुछ, बहुत भीड़ लागी है, कौनो समस्या है जरूर, तबे आटे हुआ देखात है। चली देखी तो कौन बात ये है। नमः शिवाय। अम्मी, खाना वाना बनाई है? खाना ना बनाए राजा। अम्मी, खाना दे फिर, बहुत ज्यादा भूख लाग गा है। अबे खाना ना बना राजा। का बोलत ही अम्मी तू? दिमाग खराब हो गया है का तो है? का बोलत है का? सही बोलत है। का सही बोलत है? और का अम्मी उम्मी ना कहा हमका। तो का कहा? हमका जानू कहा। ऐसे ना कहा। काहे ना कही राजा? अरे अम्मी, का कर दिया तू? छोड़बू? काहे छोड़ी? हट जा अम्मी, हट हरामजादी। चलिन जा रहा है भाई, दे दू चापड़, दिमाग खराब आता है। कहाँ जाता हूँ बे? जाते बाबू बतावे। विकास, तुम्हारा बात ना मानना। अब चल, किरिए चली, फैलाऊ। जान तो चलती मरवा डवाए। आवाज दे बाबू, कब रे? क्या हुआ? क्यों रो रहे हैं भाई? बियाह कइ के अपने बरे लाया कि विकसवो बरे? क्या हुआ, हम तो अपने लिए लाया हूँ। पहले तू हमार कसम खा कि जौन कहब ओका करब्या। हाँ, तुम्हारी कसम खा रहा हूँ, जौन तू कहबू वो हम करब। तो विकसवा ना, हाँ। हमारे साथ जबरदस्ती करत रहन। हाँ। और हमका ये पे पटक दे रहन। खटियो पे? खटियो पे। गलत व्यवहार अपना रहा है। हाँ, इज्जत लूटे के कोशिश करेन हमार। तो ये सौतेली ना है, तुमको उसको सगी ना मानना चाहिए, सौतेली ना समझ के। सगा बेटवा समझत रहे हम। का करी उसके साथ हम, बतावा? ओका मार डाला चला। मार डाला जाए? हाँ, बुला लो उनका ही, मार दी जाए। अच्छा, तो देख, गला दबा के मार डाला, गोड़वा हम पकड़ब, तो ढोंढ़ा तू देख दाब दिया। ठीक है, बुलाओ। तो जान न पावे। हाँ, बुलाओ उनको तो। अरे रे विकास, कहाँ गया हो? पहले प्रेम से पूछा। यहाँ आवा। विकास। हाँ बाबू। आ गया? हाँ बाबू। ये, अरे तू खड़ा रहा, बैठा जिन। खड़ा रहा। खड़ा रहा। ये बतावा, ये तोहार महतारी है ना? हाँ बाबू। तू गलत व्यवहार काहे अपना, खटिया पे का पटक दिया, हाँ? नाही बाबू, हम कुछ ना करे। झूठ जिन बोले। झूठ बोलता, देख ले इनका। ये का झूठ बोले? अम्मी झूठ बोलती हैं, हम कुछ ना करे बाबू। अब अम्मी अम्मी कहे लागिन, अबे तक जानू जानू कहत रहे। काहे जानेमन? जानेमन कहत है? नाही बाबू, अम्मी बहुत झूठ बोलती हैं, हमका जबरदस्ती खुद ही पटकत रहे। ये झूठ बोलत है? हाँ। इनका ऐसे हम जौन सोचे वो करा। करा जल्दी से इनका, देखो। हाँ, इहाँ आओ, खड़ा हो तो, खड़ा हो तो। झूठे झूठ बोले। खड़ा हो तो। अरे बाबू, कुछ ना करे, हम जात ही। कहाँ जाबे? कहाँ जाबे? हाँ, अरे बाबू, का करबे तू? अरे अम्मा। विकसवा बात ना मानना। ले ले ले, अम्मा नहीं। अरे अम्मा, छोड़ दे। बाबू, अरे छोड़ दे। गलत काम किए हो। बाबू, छोड़ दे। बहुत गलत काम किए हो। हर हर महादेव। रुका, रुका, रुका बालक, क्या करता है? बाबा बहुत अन्याय किए हैं। ये माँ समान इनकी माँ है, इसके साथ जो है खटिया पटक के गलत व्यवहार अपनावत हैं। ये गलत काम किए न होता, इसको अभी दाब के हम लोग नहीं मारते। ये औरत झूठ बोलत है बच्चा, तू ना समझत है। हाँ। हाँ, पर ये इतना अच्छा भोला भाला बतावा लड़किया, गाँव में के आज तक केउ कुछ बोलेस, केउ ना तो कुछ कहेस? आज है, फिर कहा था, खटिया पटक दे हमें। खटिया पर ना बनी, औरत है, झूठ बोल, पहले लड़किया खड़ा करा, उठा बालक के, उठा बच्चा तो। बताओ, इतना अच्छा लड़किया के दूसरे मारे के लगे यहाँ। उठा बाबा, काहे जो महतारी है ना। अरे वो औरत झूठ बोले, तू ना समझ पावता बच्चा, हम सब समझत ही। का करी बाबा फिर? का करबे? इनका तू जानते ही यहाँ, बहुत सही यहाँ। तो कसम वसम खाए ले तुम। अरे वो कसम ना है, ये बहुत बेकार ही है औरत, तू ना समझता है के मतलब। इतना अच्छा लड़किया के बतावा तू सबे मारे के लखली ना, तो बुढ़ाई दा के सहारा दे। आप पहुँच गए नहीं, अब तो खत्म हो गया तुम। नहीं, हुआ हम लखत ही, आवत ही बहुत दूर से ना, देखे हुआ तुसे बैठा दो तीन आदमी, उनके चली देखी कौन बात है, यही करता है यहाँ। नहीं बाबा, का करी, साथे रही हैं। नाई बुढ़ाई दान बतावा के सहारा दे तोहका। हाँ बाबा। केउ है? नहीं। इनहू ना दे पइहैं। हाँ। हाँ तो? ए बाबा, ज्यादा तू जन्नी बोला, हाँ? तू चुप रहू ही, हमसे बात जिन करा। तो इनका हियाँ से भगाई दे, नाई जितना है ना सब नाश होइ जाए, कुछ बचे ना, जान ल्या। ऐसा है, तू अपने नैहरे जा, जहाँ से आया है, हम नहीं चाहते होता। लिया क्या पहुँचावा? बाबा, इसमें जाए तो हम जौन है, हुआँ दबा के मार जावे। हाँ, एकरे साथे जाया हम जी। जाम ना, तू जल्दी जा, हम जा। औरत बहुत खराब ही है। हाँ। जाते ही। बता, इतना भोला भाला लड़किया के मारे के लखे है। बच्चा, अब तू चलबे हमरे साथे। हाँ बाबा, चला। तोका जान ला कुछ न कह पइहैं। हाँ बाबा, हम यहीं न रहब अब। हाँ, तोका एक दिन ऐसे मार देंगे अगर ऐसे रहबे तो। या बाबा, उनके साथ लिया जाता है। नहीं तो मरबे हियाँ। हम हो जाते हैं, कतो भक्त हो जाब हम हो, अब घरे हम ना रहबे। तू से भक्ति करबे ना, तब वो खुश ना रहबे। तू जान ला, भक्ति उक्ति तोरे से सूट ना करे। या ठीक है, लिया जा बाबा। लिया जाबे करबे। चला बाबा। चला बच्चा।